ए चुलबुलवा के माई, अरे कहाँ गए? अरे हे चुलबुलवा बुलबुलवा के माई, अरे कहाँ चली गए? अरे सुनत है? का वा चिल्लात हा फालतू? चिल्लात है बहुत तू। का वा? किथा का चिल्लात हा? का दूरी खड़ी हा? आए हे मुरावत बताई, आ दूरी खड़ी हा, आ हियाँ आवत बताई का वा? हाँ, आइ गे बतावा, का बताए? केथा का मयान है हमका? हाँ, बतावा। अरे कहा तही तही की है, आ गोड़वा दबाए दे तू हमार, आ पिरात है, आ पूरा दिन भैंस चरवाए हा, भैंसिया भगाए रही बहुत, आ गोड़ पिराए लाग, आ तही के दबाए दे तू, आ आराम मिल जात तही के हम सोई लीत, एक नींद सोई लीत जानू, आ तही के दबाए दे तू। जात ही हम खाना बनवे कि तहार गोड़ दबाउब, बतावत हा, इनके हम चली गोड़ दबाई, आ जात ही हम खाना बनवे। देखा भैया, आ देख ल्या, आ बतावा, ऐसे तुहू सबका जवाब मिलत है। आ बतावा इनका हम का कमी करे अही? हाँ बतावा, इनका तई के कहा गोड़ दबाए दे तो इनके माई मर जात ही। आ जात यहाँ खाना बनवे। तो का बनौबू आज खाना में? आ का बने आज खाना में? उहे जौन रोज बनत है, आ दाल भात रोटी। हम रोज वाला खाना ना खाब, आज हम खाब लिट्टी और चोखा। जानू कि नाय? आ जाए के बनवा जल्दी से लिट्टी चोखा। नाही, हम लिट्टी चोखा न बनाउब, ओमन टाइम लागत कि नाय? आ तू कह दे हम मुहे से लिट्टी चोखा खाब्या, इतना समय लागत कि पूछा जी। बतावत हा, इतनी मेहनत, इतनी चली हम बैठ के बनाई, ए खाए नामू नामू कह के, पूरा दिन ओलरा हा, बतावत हा लिट्टी चोखा खाइए, हम न बनाउब, इतना टाइम लागत कि नाय? का कहू, आ लिट्टी चोखा न बनौबू, आ दूसर खाना हम ना खाब, खाब तो हम लिट्टी खाब, लिट्टी और चोखा। आ जाके जल्दी से बनवा, समझू कि नाय? नहीं तो हम दूसर खाना ना खाब। सुन ला कान खोल के तू, आ कि तो जाए के चुम मार के जल्दी जल्दी लिट्टी और चोखा गरमा गरम बनवा, आए के हम नामू नामू खाई, आ तुहू खा, आ जानू कि नाय? नहीं तो हम दूसर खाना ना खाब। अरे काका, कहाँ बा? आ कहाँ बा बाटी चोखा, आ लिट्टी चोखा? आ काकी बनइहे का? अरे काकी, हमहू खाब, हमहू खाब बाटी चोखा, आ लिट्टी चोखा हमहू खाब काकी। कौना? आ कौना सार लिट्टी चोखा कहत है? आ करे सुखवा, आ सारे तोरे माई के पेट पिराए। आ सारे तू आइ के फ्री में बाटी चोखा खाए। आ गाँव बसा नहीं लुटेरे आइ गेन। आ हियाँ बे पलाने चलत है। ऐसा नेवता ले चला आइस। आ सारे कुछ ना बनता है। आ जा सारे भाग। अरे काका, इतनी तेज चिल्लाए चिल्लाए के कहब्या तो हम का पूरा गांव सुन जाए। आ जान्या, काकी, आ चला बनवा यार, खावा जाए। आ काका के छोड़ा, जानू, बनवा नामू नामू कह के, आ गरमा गरम बाटी और लिट्टी चोखा एकदम खावा जाए की। अबे सारे, हमरे जुआर ना आया है तो तोहका कहाँ से खियाई है? अबे गृह मंत्रालय में बात चलत यह है, पहले बिल पास हो जाए तो सारे बने, समझे? चुमार के जा घरे जा, बनत उनत ना आया है अबे कुछ। आ जब बने तो तोहका सारे हम फोन कर देब, आए के सारे खाई लेहा, ठीक है? अबे सारे कुछ ना बनत है। नाही काका, हम तो बिना खाए जाब ना भैया। आ जान्या, हम तो बिना खाए जाब ना हियाँ से। आ तू सारे खाए ले कुकरी के गोस, ससुर का कहा तही, आ जा चला जा, जब बने लागे तो तोका फोन कर देब, चला आया। आ ससुर मानत नहीं यहाँ, अबे कुछ ना बनत है, तोहरे काकी के मुँह देखत हा, आ देख के डेरे लागत गया है, कतहूँ ऐसा ना होए बहिन, बेलना बेलना मारे। आ सारे रुका, पहले बातचीत चलत यह है, आ काकी तोहरे मान जाए तो फिर देखा जाए। हे काकी, हे काकी, अतई के लिट्टी चोखा हमहू के खिया दे तू। आ काकी हो, आ सुनत यहा, अतई के हमहू खिया दे तू लिट्टी चोखवा। करे सुखवा, आ कहाँ बा? कहाँ बा बाटी चोखा, लिट्टी चोखा? आ कुछ नहीं बनत है। आ जा सुखैनिया से कह दे बनौते नहीं। आ चला आए हा, मुँह उठाए के। काकी हो, अबहिन जात ही, आ संझा कहीं आऊ, बने के रखे रहू। आ भैया भुलाया जिन काका, आ शाम की आऊ, ठीक है? देख चुलबुलवा के माई, आज हम तोहसे लड़ा ना चाहत ही, आ कहत ही बड़े प्यार से, जाए के जल्दी से बनाई दे तू, आ खाई लीत। आज बहुत मन कहत है, आ रोज तो है दाल भात रोटी खियावत यहा, आ एक आध दिन खनवा बदल द्या, आ बनाई द्या लिट्टी चोखा एकदम, नामू नहीं के मुँह कह के, आ खाई लीन जात, आ जानू, आ जाए के बनाई दे तू, आ न हो तो हम बताई कैसे बनत अगर ना आवत होए, हाँ, सारे के एकदम। नहीं, तू रहा दे हमका बतावे के, हमका बनवे आवत है, हम बनाई ली थे, ठीक है कि नहीं? अरे वो तो हम जानता ही कि तू एकदम गुनी औरत जहा की, हाँ, सब बनाई लेथू की, सबे तो कहे तोसी, नहीं कि तो जाके बहरे न खाई लीत, बतावत यहा। अरे तोहरे हाथे के बना रहे एकदम फर्स्ट क्लास के, खाबे की, हाँ, ढेर के, नहीं तो हुआँ जाके दू चार ठी खाई लेब बहिन कहाँ, जानू। अरे, ये आपन मुँह बंद करे रहा बस तू, आ चुप मार के बैठा रहा। हमका जिन बतावा कि कैसे बनत, कैसे नहीं। हमसे अच्छा ना बने पउबे। चुप मार के बैठा रहा, आ लेके आवत ही। आ, बोलत हा। अरे वाह, अरे वाह बुलबुलवा के माई, अरे वाह, यही बिना हम तोहका एतना मयाई थी। अरे वाह, जा जल्दी से बनाई के एकदम हरी हरी धनिया के चटनी, धनिया उनिया डाल दू एकदम बकायदे, टमाटर उमाटर के एकदम छौंका दइ दू कि, हाँ, जा लेके आवा। अरे हम जानत रहे तू बनौबू, यही बिना त कहे हे। जा, जा जल्दी से गरमा गरम लेके आवा। देखा तहा भैया, खाए बिना केतना मस्का लगावे के पड़ता है। ई हमारे सुनत नहीं, एके जौन मन में आवत उहे बनवत है। कढ़ी खाइत नहीं, सारे के हफ्ता में चार दाएँ कढ़ी बनवत है कि ये खाए ना। जात है, जात है, नहीं तो वहीं सुन ले तो फिर। हाँ, जब तक बनवत गया है, चलते ही तब तक दो तीन ठी खेसारी लाल के भोजपुरी गाना लीड लगाए के एकदम सुनत ही कि, हाँ, सारे के फिर उठे के बाद बाटी चोखा तो खाबे करब गरमा गरम। अरे यार, 1 घंटा होइ गए, हाँ, ई लिट्टी चोखा बनवत है कि चली गए कतहूँ घूमे टहरे। हाँ, का रे चुलबुलवा के माई, बना रे। अरे बन गए होए तो आई। अरे कतहूँ चली गए काई, बोलत नहीं है। अरे आवा बन गया है, आवा गरमा गरम खाए ल्या। सुनत हा, आवा बन गया है। अरे वाह, बन गया है। ललचियात है का भैया? चला ठीक है, कल बनवाए बनवाए खाया अपने अपने घरे। जाना, तो जाई खा ली यार, नहीं तो ठंडाई गई तो मजा ना आए। हाँ, जाने भैया। अरे चुलबुलवा के माई आए के बैठ गया ही रे, लाव जल्दी। अब बैठात नहीं है, जल्दी लेके आओ, भूख लाग गया है, जल्दी लाओ। अरे वाह, अरे वाह, अब बड़ा सजा के लेके आए हैं। अरे वाह, आ हाल गरमा गरम एतना महकत है। अरे राम हो, ले चुलबुलवा के माई, उठा, उठाए के खाबू की लखत यहाँ, अल्ला खाब की। नहीं, हम ना खाब, तू खाए ले बस, हम ना खाब। का भवा के था काई लीटी अस मुँह फुलाए बैठी यहाँ। खा चाहे उमुर जा तू, हम तो नामू नामू खाबे करब। अरे काका प्रणाम प्रणाम, आ गया ही काका। लावा काकी, हमहू के निकाल दा एक प्लेट। कौन आसारी बोलत है? कहाँ से बोलत है? कौन आसार आई गवा हमरे और लिट्टी चोखा के बीचे में? कौन आसार बोलत है? और के या? तोहरे सुखे लाल है, सुखे लाल। ए, रहू के बैठाए के खियावा। आवा सुखो बैठ, लेके आवत ही।